कम घरे के कलेसवा चला गा, मोरी बूढ़ा छुट्टी पाए। अरे मोरी बूढ़ा, अब के कालम कालम का कह के बोलबू मोरी बूढ़ा? बूढ़ा, रतिया दिना खूब चबात रहू मोरी बूढ़ा। शासन प्रशासन की इज्जत करते हैं, इसलिए डिस्क्लेमर दे रहे हैं। निवेदन करना चाहूंगा, कोई चैनल न बदले। इस शो के सभी पात्र और घटनाएं काल्पनिक बिल्कुल नहीं हैं। अगर किसी वस्तु, व्यक्ति या घटना से कोई संबंध निकलता है तो याद रखना, चाचा विधायक हैं हमारे। इस शो को देखकर सिर्फ मुस्कुराइए, क्योंकि हमारा उद्देश्य किसी की भावनाओं को ठेस पहुंचाना नहीं है। लेकिन अगर फिर भी किसी की भावना को ठेस पहुंचती है तो आओ कभी हवेली पर। के सबे आज बूढ़ा परिन अहाँ, उठी ना, 11 बजे वाला अहाँ। आज ये उठिहैं ना का? अढ़ाई अब संझा क खाए क ओलरी, अबे हिलतिन डोलत ना, 11 बज गया है। चक्कू उक्कू मुड़वारी धइ के सेबो खाई ही। और परी अहाँ जैसे ना तहा गई अब। बूढ़ा, ए बूढ़ा, ए बूढ़ा, तो बोलतिन नाय ना। चल बसी का भैया? गजब अंधेर है, 11 बज गए न, अबे उठबे न भई है। रोज तो उठ जात रही, 4 ही बजे फाट पड़त रही। ए बूढ़ा, रोज हमका बोलावत रही, लमकी उठ, आज तो बोलउबे नाय भई। जाई इनके बेटवा से बताई तो पता लागे, पता ना भैया हमका छुए सुए के रोके अहाँ, ना पता लागे बूढ़ा चल बसी होय, हम छुई ली हमार तबीज मन ना पता लागे। ए मंटू क पापा, मंटू क पापा, आवा देखा तो, तोहरे माई आजकल निके हिलतिन डोलत नाई बाटी। का बाटे चिल्लात गया है? सोवउ नाय मिलत, कचर कचर करे लागत है। तई देखी कै बजे तो। मोबाइल लेके सोवे ना, नहीं तो जिम्मेदारी आटे भैया के। जाई देखी केथा बरे चिल्लात गया है। का वा सबेरे सबेरे कचर कचर करे लागत हू, रज के सोवे ना देतू, तनिक लेट हो जात तो। का वा कचर कचर करत ही? आय कचर कचर ना करत, और का वा, तोहार रोज रोज वो पेशा हो जाए का? देखा पहिले तोहरे माई चल बसी का? ना बोलत डोलत नहीं हाँ। सोवत यहाँ उन्हें न सोवे देबू का तू? ऐसे नहीं और रोज तो 4 बजे उठ के बैठ जात रही, आज तो दोपहर हो गई, 11 बजे तो हबे ना उठी आज। अरे तो सोवे दे, रात के 5 किलो सेब दे रहे काट के खाए हाँ, आधी रात में जागी हुई हैं। तब चक्कू उक्कू मुड़वारी धरे अहाँ। तो धरे अहाँ का भाई, काट खिया दे तू का तू? हम छोए ओए ना ही खड़ी होके बोलावत है, बूढ़ा बूढ़ा कह के सनकतिन ना, ना देखा तो। चल गई, चली गई का? सोवे दे उनका, ढेर के हैरान जिन करा, समझू कि नहीं? अब ज्यादा मूडो जिन खराब करा, तू जो मर के सोवत नहीं है, सोवे दे। अच्छा, तू एक दाँव जगा के देखा तो। तू ना जगा सकत है, तो बूढ़ा ही। हम तो बोलावत ही, बोलतिन ना, ना हिलतिन डोलत ना यहाँ। अरे, ते कब जाए घूमे बगलिए से खड़े हुई बोला, हुए लग्गस घास खियावत है। तू बोलावा, बोलावा तो, देखा तो। माई, ए माई, माई। गई का? ज्यादा तोहरे हुई सोरता दाबे हो तो बताओ भाई, तू चली जाबू छतवा। हमका तो लागत है गई, सनकत मनकत ना ना कहे, फिर हिलत डोलत ना ना। जियत यहाँ, मरी ओरी ना यहाँ, पगला जिन ढेर के। सांस चलत बा? हाँ, लेकिन काहे कितनी सोवत नहीं, आज तो कभू ना सोई। रात होती बुखार उखार तो ना रहनी, पूछू ऊछू तो ना। का हम यहाँ आला लाइक चक्कर आ रहे का? एक टाठी खाई ही, आ जौन सोई गई, उठतिन नाई ना, का जानी मर गई, जियत यहाँ का तू देखा, हम छुअब ना, हमका रोके यहाँ, हमार तबीयत खराब हो जाए। माई, ए माई, ये तो अंगुरी अंगुरी टाइट हो गया है एकदम। कहीं का भगवान हमरे माई। मर गई का? लागत हमहू का है। भले मर गई। का कितना खुशी है? कहाँ खुशी है? तोका का मिल गई हमरे माई के मरे से? कहाँ खुशी है? तोका हमरे ऊपर खुशी नजर आवत है? का हो, ऐसे ऐसे करत क्या है? कहाँ ऐसे ऐसे करे है? पूछतिन तो वही। अब का होई भगवान? भले मर गई, हमार थोड़ के गत नाई करत रही, लेकिन अब का करी, देखावटी त करइन के परे ना। मनसेधू जौन है कि वहीं हमहू के निकाल दे घरे से बहरे, तनी रोए ओए दी, देखावटी कइ दी। अरे मोरे बूढ़ा, अरे मोरे बूढ़ा, अब के कालम कालम का कह के बोलबू मोरी बूढ़ा, 4 बजे रतिया का बोलावत रही मोरी बूढ़ा। अरे मोरी बूढ़ा, अरे मोरी माई, अरे मोरी माई, अरे मोरी बूढ़ा, अब के कालम कालम का कह के बोलबू मोरी बूढ़ा, बूढ़ा, रतिया दिना खूब चबात रहू मोरी बूढ़ा। अरे मोरी बूढ़ा, भले तू चली गऊ मोरी बूढ़ा, कम से कम घरे के कलेसवा चला गा मोरी बूढ़ा, छुट्टी पाए। अरे मोरी बूढ़ा, रतिया दिना के कलेसवा खतम भवा बूढ़ा, सुख शांति से अब जियब मोरी बूढ़ा, भले तू गऊ बूढ़ा, मरित गऊ भले कऊ हमार बनी गे। अरे मोरी बूढ़ा, अरे मोरी बूढ़ा, रतिया दिना के कलेसवा खतम होइ गया बूढ़ा। अरे मोरी बूढ़ा, अब के का तू चबाबू मोरी बूढ़ा, छुट्टी मिल गया, अरे मोरी बूढ़ा। का रे, त रोवत यह बदला लेत यह, ऐसे तक तो रोई जात है कि भले चली जाओ मोरी बूढ़ा। तो और कैसे रोई, जैसे मेरे ढंग से हो रहा वैसे तो रो। अरे बेटवा, तू जा हियां से, तू तबीयत पहले आता, तबीयत खराब हो जाए, जा भाग जा, मर गई, मर गई। हाँ, आज गंधाए लागी, अब तू लगती रहू, चली जाए, साफ हो जाए घर। खूब गज्जा मारा, खूब राज कराए। अब महतारी हमार चली गए। जियाइ ला फिर, न राज करबे, न गज्जा मारबे, मरा मनई क्यों लौटाइ लेत है? अब मर गई त का करी हम? अरे तो तोहरे रोवे के सहूर ना, ऐसे रोई जा जैसे तू रोवत गया है इतनी देरी से। जैसे हमरे सहूर है वैसे हम तो रोवत ही, और कैसे रोई, तू ही बता दे कैसे रोई। चला तू पाई गयो छुट्टी, तू तो लगती रहू कब चली जाए, मनावत रहू भगवान से ना। हाँ, मनावत रहबे भाई ही। बोलत रही नीके मरे बोलत रही, बेकारे बेरे नाहीं बोलत रही। हाँ, ओका तो हमहू जानत ही, रतिया दिन हम इनके चबात रही। हाँ, दुई लड़कियाँ बियाह करब ना, तो उन्हों ऐसे रोई है, जैसे तू जाबू तो। अबहीं वाला देखा, बाद वाला चक्कर छोड़ा। देखत गया। तू तो रोतो ना, हम तो इतनी देर से रो रो, हमार पूरा आँखी का आँसू झरी गए। हम मनसेधू वही, अंदर अंदर ऐसे सोखत चली जात गया सब आँस, एको निकारत नाहीं बाटे। बेटवा है ने, आँस ना गिरी, हमार जानत हो तो आँस गिर के हमार आँख देखत भभोला होई गए। देखत है, एकदम लाल भया है, तो आया आँख से रोए है। लई जा इनका कतो। चली गई ना, मर गई माई हमरे, मिल गई तोरे आत्मा के शांति ना, ये चाहत रहू ना? हाँ, मिली हमरे आत्मा के शांति। का हो आई, कतर कतर के है तू सदे? माई तो हमरे जियत ही है। सार कतर कतर इहे में आधे रही है और कौनो काम ना आया है। अरे माई तो का मार डारे रही, कहत रही मर गई तो रोवत रही। अरे हम सपन देखत रहे, स्वर्ग चली गए रहे। स्वर्ग चली गए रहो? और का? स्वर्ग चली गए रहो तो कैसे लौट आऊ? अरे तो भाई गए भाई। हम तो कहे गई छुट्टी मिला। हमरे माई हफ्ता में एक दिन कोमा में जात ही। कोमा में जात ही? हाँ, और हाँ, का? वही वही गए रहू ना? हाँ, हाँ। हम आउक डेरवा दे जाले तो। लड़त रहे तू सबे? अरे, ई लखत गया कि मर गई, छुट्टी पाए। अरे, इहे मनावत रहा फिर रात दिन, यही बारे कलेश डारे यहाँ। हम कलेश ओलेश ना डाए ही, हम तो कहे गऊ छुट्टी मिली, लेकिन तू फिर लौट आऊ। कुल मिला के तुहन अब हम का चबाऊ रात दिन, हम तो कहे गऊ आज छुट्टी मिली, फुर्सत पाई गए हमहू। घबरा जिन, इनके मनाए कुछ होए ना, खुद ही जइहें तोसी पहले। परेशान जिन हुआ, आराम से उलरा, अबे 5 किलो सेब संझा खा रू, 3 किलो बचा है, सरत है, तो काट के खा जाओ। 10 किलो लाइक they दिया। लाइक तो देबे करब। हाँ। फल एंड फ्रूट तो चलती नहीं, यहाँ कहाँ दाना पानी खा। हम तो मनावत रह गई, छुट्टी मिली, लेकिन